अरे मोरी माई रे, जवन गर्मी परत बा। सोचत है जब तक घाम बतास होत बा तब जाई पड़ोसन से भाई अचारे खटाई बिने आम मांग लेई। ई वाला तो आम ना आए बा, बात अउ हो। मांग लेई, मना थोड़ी करिहीं। हमरो आए रहे, पिछली दइया आए रहेन, दुई बोरा भर के लइ गए रहेन। त हमें कम से कम 20-25 आम दे दे अकेले, यही खवार एक जने हन परदेसे देहात हन। अरे मोरी माई, कलमी अमवा कितना बड़ा बड़ा बा। चोरी करे से अच्छा भाई बोल के मांग लेई, काहे मना थोड़ी करिहीं यो। बतावा, इतना हम गिट्टी धरे रहे कि किचन बनवाए देब, बरजा बनवाए देबै, लेकिन पता न कवन दहजरा के नतिये आई कुल हमार गिट्टिये भर ले गए। इहाँ से उहाँ तक हम गोलियाए रहे कुल गिट्टी, लेकिन का कही, 4 दिन बिन नैहरे गए, पूरा हमार सामान ही गायब। हमरे ते इतना रिसिया लागत है ना, अरे या बैठी जवन लइके होई ना मर जाई वो। कैसे बतिया एकदम दिमाग खराब कइ देहे हमार। इतना गिट्टी, बल भर गिट्टी हम गाजे रहे कुल। का हो बहिन? का बहिनी? कैसे बहिनी अकेले अकेले बरबर बरबर लगाए हैं? आई देखत हऊ, इतना हम गिट्टी गाजे रहे, देखे रहू तो हऊ ना, दू टाली हम गिट्टी कुकुर हगे का यार? आगा में बैठिए घस चल दे। बहिनी। चलो हर बैठ के बतियाई। हाँ? यार आवा। हथवा पकड़ा कर, ये काम ना देते हमार। ई हगा मूते में बैठी है। नहीं बहिनी, हगा मूत नहीं ना, भूसी उसी है हो। लेके आवा हो कुर्सी। अरे बैठा बहिनी, बड़े दिन के बाद ही आऊ हो। अरे का कहत हो? अरे राम रे। बिना काम न लागत मनई के लगे मनई जाबे न करे। का जहाँ ये घामे में निकले ले आए बा। का देखत बहिनी? हऊ केतना गर्मी पड़त या। बड़ी गंदी जाई था हम, हमार तो मुड़वा बन्ना ही पिराए लागत बहिनी। अरे हमार टनके लागत है, पिराए के तो बातें अच्छा। छोड़ा। और बतावा? और ठीक बहिनी, अपन कैसे चलू? चली, काम रहा, हम के चली, बिना काम के मनई कहाँ कैसे मुलाकात होई अरे बहिनी, हम जानत हऊ, परेशान हो जाइत है। इतना गिट्टी रुपया लगाई गिरवाए रे, पता न कवन दहजरा के नाती कुल हमार गिट्टी के भर ले गए। ए, चोर चहरी इतना फैला हन, का करबू? अब का बोल जात है, ठाला वैसे ही परा बा, कुछ मिलत बा त बेच बिकेन के पेट भरे से मतलब बा। बहिनी, पेट भरे से मतलब बा, सोचा पसीना गारा के रुपया रहा, एक एक रुपया कई जुटाई, गिट्टी गिरवाई लेत हई, बरजा बनवाई, किचन बनवाई, तवन आई ओका त खाली भरे के रहा, भर के लेके चल दे है। सही कहो। कौने जन्म में भरी हैं? ए, ई कुल के अगर हमरी तोहरी के नाई डेरातेन त बात अलग रहा। डेरात है ना। सही कहत हऊ बहिनी। और बतावा, तोहर गला, नात नतरुआ ठीक है? सब एकदम बढ़िया है, नात नतरुआ। और हाँ, आए रहे हम जरा काम से। हाँ, बतावा बहिनी। तई, 10-20 आम दे दे तू, अचार बनवे के बा। ए बहिनी, अब का बताई, ऐसन हो बहिनी ना, हाँ। ई अमवा हमार ना, कुल लुकाई के बा पेड़वा में, जौन इतना गर्मिया पड़ा था। हाँ, गर्मिया तो पड़त, पर नाहीं लुकान त नाहीं देखात, बढ़िया बढ़िया देखात। अबे मोबाइल हम सोचे कोपर पके चूसत है। जानू हो? हाँ बहिन। बा, बा, बड़ा बड़ा बा। आए। अरे, ई लुकाई गवा बा, अब खाबू जानत हो? हाँ। एक है आम खाबू, 72 से रोग होए पेटे में। हाँ। एसी भलू आम हम छूबे नाहीं करी। तब बहिनी बियान देबे तो हम कुछ हो जाए जानू। कुछ ना होए हो, हम अच्छा अच्छा चीज हजम कर जाइत है तो दा आम आहे। लगिए दे तू, उसे हिलाई ले। ऐसन करा बहिनी, अब लग्गी ना आइने जानू, अब जेकरे पड़ोसी के यहाँ मांगत रहे लग्गी, झगड़ा होई के बाबा हमसे। जाई हम मांग लियाई का? नहीं, सुना, हाँ। आज नाई, हाँ। कौनो दिन फिर आऊ। तू देबू कि नाई? अब वैसे एक बात बताई। तोहे झूठो नाई बोले आवत। हाँ? लुकान बा, लुकान बा, हम आन्हर थोड़ी है, इन्हें निक निक आम देखात, हमें बतावत हो। बहिनी, अब चट्ठे आम फरा बा, हमरे चट्ठे खवैया हैं। अच्छा। हाँ। बात ई बाटे। अच्छा। अबे हम दई देबै, अबे हमार पतोहिया चरगारी हम ही के। अच्छा, पतोहिया तोहे गारी दे। हाँ। त हम तोहे सबके पागल देखाई थे का? जौन चली आवत हो दुआरे भर भर, बोरा भर भर लइके जात हो। अब उ बहिनी, अब समय चला गया, अब न बोरा भरे जाई तोहरे के यहाँ। अच्छा। भगवान के दिया हमरे सब कुछ बा, ठीक बा? हाँ, अच्छा। हाँ। जरूरत न लागे। अब जैसे तू मांगे चली आऊ, मैं चट्ठे आम दे दे, ए अब मुँह खोल के। तू मांगे आवत हो तबे हम मांगे आए, तो ऐसे ना तू दे दे, तो ऐसे दूठ डाली बिना तोड़ दम। अब जैसे तू, जैसे एक बात है, कहत है, बुरा जिन मानू, जैसे तू ललहात हो, दुइये आम दे दे, चार ठे दे दे, ई काम ना हम केहू दुआरे न करी और न करवाई, न केहू देई न लेई। अच्छा, दूठ दलिया बिना दे दे। अब बहिनी ओमन लग्गी लगाई ना, तो दुई आम मार काम हो जाए, जानू। हम तो कहत यही, अब तू बल्कि दूसर दुआर देख ला केहू घरे। मतलब तू न देबू? नहीं, हम आम न देब बहिनी, हमार आम, अब का बताई, इसी कैसे बताई कि इलाहाबाद से आम मंगाई के हम लगाए, इतना नीक नीक फरा बा। बहिनी, तू दूसरे दुआर देख ला। दूसरे दुआरे काहे जाई? पड़ोसी का मुँह देखबो, पूरा पेड़वा भगवान के इतना फरा बा, ओकरे पेड़वा में ऐसन लागत है कि भगवान केतना अनियन अनियन आई ना, बहुत फर के लटका बा। दूसरे के ऊपर तू जिन झाँका। हम पड़ोसी के नाहीं देवे जाइत, हम जेके देइत है वही से आने आइत है। अब बहिनी हम ना देब, बात बताई साफ। अच्छा, सीधी बात, तू ना देबू? नहीं, हम पक्का ना? हाँ। चलो ठीक है। ठीक, अब हमरे लगे आऊ तू काम लागे तो। हम का करे आए? भगवान के दिया हमरे सब कुछ बा, हम तोरे आगे आइब ना लुलुआए, समझू? मउठाइन ताना मारत हैं, पहिले आवत रहू बोरा भर भर लेके जात रहू। अरे पहिले में अब में कितना अंतर होइ गया, इनके नाहीं समझ में आवत या। गजब गजब के मेहरारू हैं। हम तो सोची आइन कौनो काम से आइ रहा, न तो दोंग आइ रहा बेटवा के, हम तो सोची आई हुई पाहुर ओहुर कहइ हुई हैं कि आ चला मिठाइया आउ लइ लू। तवन हम थोड़न जानत रहे कि आई हैं हमार अमवा लेवइ। अमवा तो ऐसे हमार गजब निक निक बा। नहीं क्या आए देते है, जाए दे, भाड़े में जाए। हमरे इतना पैसा पकड़े मांगे चाहिए उनके। हमरे के दइया आई हैं फट से, "हे बहिनी, दे दे तू चट्ठे आम, इनके दइया जरि गवा बा।" हम आम मांगे दिहिन नाहीं, तो तोहे का लागत है? लखइ नेहर, इन्हें का लागत है, तेन्हें बक्सब का? अरे रे। कहीं माई आम ना आई भैया। अरे मोरी बप्पा रे बप्पा। अरे टूट रे। अरे मोरी माई रे, इतना ढुकनिया कड़ी बा एकर। अरे माई। कवन हमरे अमवा में कौनो बाइन का, काऊ घर घर बोलता? अरे कहो हे, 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 हे बहिनी, हे हो, हे। का हो? धरा, धरे का। का हो, तू तो बड़ी हाथ लपकी बाऊ तू तो। तू तो कहू आमइ नाइ आई ब्या, हैं? अरे ई थोड़ू का है ना आई ब्या, हम के बा, हमरे परिवार भरे बा, तू यहाँ आके लाठी लगावे लगू, तब से लगी अरे ढेर, ढेर बड़वार बहो। हाँ, बड़वार बतावे तो। खबरदार से। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। हे, हे। खबरदार से हमरे आमे में हाथ लगाऊ, समझ अरे दूर दे कान, चुक थोड़ी जाए तोहार। कहत यही हमरे आमे में हाथ जिन लगाऊ, तोहार ज्यादा मन बढ़ गयो, अब तू मनमानी भई हो, जब मन तब वो तोड़ लेबू। हाथ कहाँ लगाए, डंडा से तोड़त रहे। डंडा से जिन तोड़ा, तोहरे निहा धाई जवन आँख लगाई दे, कुल आम हमार सरा जात पेड़े में। सरत तब? हाँ। काहे दू ठे मांगत आम ले ला, ले ला, सरे आम ले ला। जातुन को सड़किया बेचत हन, जा लइ ले। नाही, सड़किया वाला हमें ना चाहे। तू हमरे यहाँ से लेत हो, तो हम तोहरे यहाँ जब लेब। हम तोहई मना कइ दिहे कि हमरे पेड़े मा आम तोहई नाई तोड़े, बस तू वही के मन बढ़ भई हो। तोड़ा। हाँ? कैसे तोड़बो तू? जैसे पूरे हक से आवत हो, तू हमरे लगा आवत हो, हम आने तो वैसे हमहू आई यही। नाही तो हम जुबनी तो काट खींच लेबै, हम समझ लो, हम तोड़े ना देबै को। तू चल हटा, यहाँ से निकला। हम ना निकलब, निकल ना पहले, हटा, हटा, हम ना निकलब। हम बिना आम लेहे ना जाब, हम बिना आम लेहे ना जाब। हाँ, मन से दुआ मारा है ना, तो यहीं रह के तोहे लथेरू दे, ये समझ लो। तू जाबू ना जाबू? ना जाब। हमें कैसे इतना जबरदस्ती बा? हमें आम दे। मान लो तोहार भतार लगाए बा, तोहार सास लगाए है, नहीं आई हो। हमें आम दे। हे देखा, तू केस मनबू ना? मनबू ना हो? हमें आम दे। अब है हमें जानतू ना आई। अब आते थे कि ने चौक के कलबलाए दे मोहरा। मैं चले जाऊँ यहीं से हमरे आम के पेड़ कर से। इतना जबरदस्ती भाई है कि बतावा, ये देख के लग्गा ईंटा चलावत ही हैं। तोहर बाप लगाए हैं का? तोहर बाप लगाए हैं? नहीं। चल जावा कपरवा, चल अपने नैहरे से लेके आई है, वापस जावा दिन कर ढोढ़ा दबा दे, बहुत टेम हो जाबू आम एक नीचे। दबाई दे ढोढ़वा। ऐसे दे दे, चाप दे। अरे रे मम्मी रे। आय, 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 आय। बोल रे, बोल, जाबे, अबे अउबे हमरे मुँहे लगबे, कुकुरिया। अब देखो जैसे मुँह भाग जाई, मैं मार दे काई। आओ। आओ, तो सी कमाई का रे? कहीं अच्छा, अच्छा, नहीं मारत ही। नहीं थाई दे। आ मम्मा, दा यार, दूर नौटंकी जिन करे, हमें मूड जिन खराब करे। हम नहीं। आज के बाद आम दे कितना अबू दोबारा? नहीं, नहीं आऊ। कसम खो नहीं आई। तार कसम। नहीं ते अपने भतारे कसम खो, अपने माई बाबू कसम खो। भतार हमार दूरी बिया। तब माई बाबू कसम खो। माई बाबू घरे हैं। त हम यही है, हमार हाँ। कसम खाबो? तार कसम। ठीक तो कहा, भाग। देता हूँ कि नहीं आई? चल, अबे हमार मनसेधू आए ना, तोड़वाई तोका दुई आम देबे। तोहरे तो नहीं आवत। दू ठे 10 आम भेजवाई दे। नहीं तो अब्बे तो जाई दलिया में डाल खाई यार, नौटंकी जिन किया कर दे। घाम लागत या, चिल्लाऊ जिन बता देती है। तब चला दुआरे। पड़ोसन हो, पड़ोसन बन के रहा। तब हम दुआरे तोहरे बैठे थे जब तक तब भतार नहीं आए। इतना बड़ा बड़ा आम लादा एकदम ही हरामी है का? आवा जल्दी से, चला, चला तो दूर में बैठी रही, आवा। जा तो तोहरे जैसे पड़ोसन हम देखे ना। तू गजब जबरदस्ती करत हऊ। जबरदस्ती नाहीं करता ही, हाँ? बिना लेहे जाब ना, सीधी बात। तब बिना लिहे तू जाबू ना तो ये भाई हम दे ना पाई तो हम। काहे कि हमरे घरे में तीन देवरान जेठान है। तीनों जनी खिस्सा लागे। बिया नोना कहीं तू कहीं दूसरे के तोड़ ताड़ के दे दू हम। हाँ। तो कहीं, कहीं जब हमरे यहाँ से जब लेके आवत रहो तब तो तीनों जने लेते ही होई हैं, तब वो सोची ही ने। देखा गर्मी बहुत पड़त या, हाँ। जाए के नेबुआ पानी पी के सोवा। जा लिया हो नेबुआ तोड़ लिया बता। नाहीं, हमरे नेबुआ नाहीं बा। अरे, इतना बड़ा बड़ा फरब का हुआ आई हूँ? नाहीं, तू नेबुआ तोड़े बिन नाहीं ना। तो है यार, तू समझतू नाहीं, बतावा, हमरे घरे देवरान जेठान तीन जनी है, कौने अधिकार से हम तोड़े जाई अकेले? जौने अधिकार से हमरे यहाँ आवत हुआ नहीं। तो आना जाए थे, तेकर का मतलब बा तू अब उठ तो देबू नाहीं? नाहीं, ना देब। ना देबू? नाहीं, ना देब। तो जब जौन 2 साल से हमरे से लेके आवत हो, ओको दे के पटवा। का दे है हाउ? हाँ, आम बोरा बोरा लेके आवत रहे। हाँ, अपना बोलावे आवा दीदी, हे ले ले, हाउ ले ले। भगवान के दिया सब कुछ रहा, त आज तू घमंड होई बा तोहरे। घमंड ना है बाबा, हमरे ना है, एक नाते आई है या नहीं। तो नाहीं तो हम ना देब ना, हमारा आम ना मिले। आखिर हमारे लड़के बोलवा के लिया, पे पूरा हिलवा ले तो का करबू? हम तोहउ खिलवाई देबै। हाँ, हमें का हिलवाई देबू? भतार हमार होता ना, तो भाई तोहउ हिलाई देते, लेकिन बा नाहीं, गनीमत बा। देखी तोरे भतारे के अंदर कितना दम बा, हमें हिलाई देही। अरे, तो हमरे भतारे के दम जिन देखा। वो तो कहा था हिले ही। के तो अच्छे अच्छे हिल गए, तोहार का औकात बा? हाथ लगा के दिखावे हमें। अच्छा। अब वहाँ जिन करा, आम हमें चटे तोड़ यार, आम हम ना दे पाइब। हम आज अच्छा नाहीं लागत, आज ये तब सुबेरे सुबेरे मूड खराब कर देता हूँ। आज बिना लिए जाब ने। हम जाती ताला मार देब, हमरे पेड़े में जाऊ जिन। पेड़ा में ताला मारबू? हाँ, पत्ती हम लगाई मारब। जा, उ तो हम कैसे तोड़े के बा, तो हम तोड़ी लेबे। तू हेंगर हऊ का एकदम? जब हमरे यहाँ आवत सामान आना, तो हो तो हेंगरे बन के आवत हूँ। हम तोहरे नहीं कभो ऐसा ना जाए, बहनी हमें जा, नहीं तो हम ना जाब। अब भाई तोहरे बात तू दू, हम लेके आए, अब हमरे ना आई बात हम ना देबे। सही कहू दा। हम ना देबे। जा जमाई आवता, जा सोवा फर्राटा चालू कइके। सोब ना। जा अच्छा घर में से कुछ लेके आओ, पानी वानी पी। जा। ये मांगती नहीं हऊ का यार? जा तू। पानी पियाओ जा। बेटवा पतो तोसी कैसे रहत होई। पानी पियाओ हम, तू हारत हऊ का? जा। जा, जाओ जी हमरे पेड़े तर। नाही हो, जा। अब एकदम उठुआ गौल लग्गा लगाई दुआ। जा। यार समझा करा, जान तू देवरान जेठान है, बियान अब हमार अकेल कोते नहीं, हम तो अपने हिस्सों में के तोड़ के। अब टूटे तब हिस्सा बटे ना, अब इस तोहार कैसे हिस्सा लगाई तो पहले से बोल दू कि हाँ भाई हम उनसे लेत, हम देब जरूर। जा। अब यार साझे के पेड़ है, अब जान तो बूढ़ा बूढ़ा लगाए हैं, तीन बेटवा पतोह अलग हैं, कैसे दे तोहें? सीधी बात कही दे, तोहें देइन के ना, दुनिया भर परपंच हमसे जिन पहले बताए ना। हाँ, तो हम कह दे ना दुनिया भर। जा ना उठ के यहाँ से ना। जा ना, बिना हम ले जाब ना, काहे तू हमरे यहाँ आवत रहुआ नहीं। तोहरे के यहाँ आवत रहे यहाँ नहीं, तू नहीं कह दिया हो तू। हम जबरदस्ती नहीं करत रहे। हमको जाने जा। तू जाबू कि नहीं ऐसे? ना, हम बिना लेहे ना जाब। कैसे ना जाबू? जा पानी लेके आओ पहले। हम पानी ना दाना ना देब। हाँ, अब तू तहर देख ले जितना तू अब पानी में। जा, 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 जा। नहीं, हम ना दे पानी। जा। जा पानी लिया। पानी ढको ले। अच्छा पड़ोसन सही सब कहा बाटे, ये गाँव भरे को भिगवा के रखे। जा, जा, जा ले। अरे माई। माई ने हमें आम ना देते ना, इतना, जब तक ये आई नहीं, तब तक हम इनका आमे तोड़ नहीं भाग ले। आई नहीं बड़ी माई, जा। ओए, यही बहाने तो हम बाहरे भेजे हैं। चला, एहमे ना तोरे देबू तो का भवा? एकाए पेड़े में चल के तोड़ब। अरे माई रे, जराता। कहाँ बा? अरे मोरी माई, एमे तो ढेर ऊपर बा यार। तत तेरी कई। अब इतना नान का डंडा कहाँ पहुँची? बा यार, एमे तो ढेर ऊपर बा, उही में तोरी क्या? एला रोडे पर तोड़त रहे ना, माई देख ले रही है। अरे मेरी माई रे, एक तो जमन सड़ा गर्मी परता। आहा, अरे बहनी, तार है क्या? अरे मोरी माई। कुछ बान्हे होइत तो दू चार ठे और तोरे होइत। अरे राम रे राम, क्या गजब गजब आम है यार। ये आवे ही नहीं दोबारा। ये पता न कनी कहाँ गई। अरे देखी ते। अरे ये टूट जाए यार। एक एक कहाँ छोड़े? तोरे समझ में आवत रे? हाँ? अरे कहा जा पानी लेके आवा। बाहर छोड़े। मुँह बनाई ले तू बंदर यस। का भवा? ई ऊपरा देखत हौ तार बा ना? हाँ। ये तार में फंसाई ना, लगा दे से तो नकियन सरर से नहीं हिंचाई जाबू। न रहे बांस न बाजे बांसुरी। हाँ, तू कहत रहू ना, आम लुकान बा, ना निक बा, हे या। और तोहे तोड़े के कहे से? हमार आम दे, हमार आम दे। हमरे दे। काहे दे तोहे आम? अच्छा, एक काम करा ना। हाँ। तोड़ लूँ ना। हाँ। धीरे से लेके निकल जा। काहे निकलिए भाई, और तोड़ब। अब खात ये हमरे घरे साझे में पेड़ बा। हे बा, एक झगड़ा करवाबू का? एक गिरा बा। कहाँ गिरा बा? वाह, वाह, वाह। निकाल दे। आम गिरा बा। कैसे जाई? कोनो लड़के हन का? ए, ए बच्ची, यहाँ आओ। तू एक लेके निकल जा। ते झगड़ा ना, हम दारू नहीं लेते। ए बच्ची। नहीं, हम ले जाओ। दे दे, आराम से, आराम से। अरे मैं भैया। तो फेंक, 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 फेंक। ले मम्मी। फेंक, फेंक। ए, आया। और तो ले चट्ठी। खबरदार से, समझ लू। का खबरदार से? बहुत मुरौबत किए हैं। तू का मुरौबत कर, जितना हम मुरौबत करी थे। हाँ, पड़ोसन और पड़ोसन बन कर हमार माई बने की कोशिश ना करे, निकल जाओ मेरे काती, हट। हट जा, हम ना निकलब। कैसे ना निकलबू? हम मोर दिन फट जाओ। अरे हाँ। आई, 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 आई। अरे मोरी माई रे, मारने आया मुँह भी ना रे। अरे, अरे। छोड़ मारा। अरे। अरे माई रे। लेबू? हाँ? आज के बाद हमरे बाबू ना पेड़ ता ना तोहरे से मुखरा फाड़ फोड़ देबे। ले, ले, खो, खो। ना देबे हमें। हम नहीं। आउ जे ना आज के बाद। आज से हमार तोर लेन देन खत्म। न तोरे दुआरे हम आए, न तोरे हमरे दुआरे आउबे। ऐसे लागत हमार माई है, नाई दी दिया ठसिया बैठ के पानी पियत रही। पानी, निकल पहले, निकल, निकल तै, निकल। हमरे पेड़ तस तै जो, तै जो पहले। अमवा दे तोरे। ए बच्ची, आम ले भाग जो। तू निकलबू ना निकलबू? दे, वो तो ले, वो था दाल में डाले भी ना। अब आऊ ना दोबारा? नहीं, नहीं आऊ। हे बाबूजी को। जा। दू ठे और मिले थे। कैसे हिम्मत बने? अब तू हमरे पर हाथ उठा, उठाऊ नहीं बाहिया। कुकुर के है ना। तब भतार गाड़ो को आदत खराब हो गई बाबा। जब न कहीं केहू के न देखी तो पेड़ तर आके के लपक ली। ऐसे केहू के हिम्मत पड़त क्या? आज के जौन हो पेड़ में लपक तोड़े लगी ना। कुकुर हो ना। आज के बाद हमरे पेड़ पे देखा जे ना, फाड़ के फेंक दे भाई, समझ लू। बीस ना बता दे, ये आम साझे में बाटे बहनी, ना दे पाइब, ना दे पाइब। जबरदस्ती, ऊपर से चोरी, फिर सीना जोरी। आज के बाद हमरे पेड़े में आओ ना तो तोहई बताई, बतावा, इतना आम हमार कुल लटका रहा, कुल तोड़ी ले गई। जब ही हमरे आँखी सामने इसे काम करत, ये आड़े आड़े पता नहीं कितना आम तोड़े होए। आई ना, चली देखी और वो हम ओन्नो पेड़ों में हमरे ना आई जाई। माई नहीं ते दू ठे आमे बिना इतनी नौटंकी कइ धई दीन है। इन्हें का लागत है, इन्हें हम बक्सब का भाई और आम तोड़ा। डंडा छीन लीन त का भवा? करे है, कवन है रे? अमवा कुल तोड़त है हमार। ई लागत भैंसिया ना, हूँ पहुँच गई, मोटकी बौराई गई, आज एकरे माने करब हम। हाँ, इहर मुँह कर, ले, ले, निकर जो, भाग, भाग, भाग। आओ जिन दोबारा, मोटका माई भैंसिया वो, एकदम हेंगर भई बाटे, बेहदा भई बाई my हमार। अगर आज आई ना, आज अपने भतारे से इनका हुमसवाई, भतारे से हुमसवाई ना, तब इनका पता चले कुकुरिया के। देखी पहले गई की बा भाई, एकर भरोसा नहीं है।